भौजी, अब रोवा जिन। और का, अब रोवा जिन, दूसर के वहीं रोवत हूँ इनकरे खातिर। हाँ, वाह, भैया बाटेन तब। अरे मोरे, किस तरह रोवत है रे? एकरे माई होई मर गई का, हाँ? विशाल भैया, जा तू गाड़ी लेके आ, गलिया जा, एकरे माई खिए यार। अरे यार, हम सब तो तोहका ले जवा सके। और का? कहाँ ससुर हमका ले जवा सा तू? जय भोले, जय शंकर, जय भोलेनाथ। बतावा, सावन लग गया है, हम ससुरे में ही एको दिन गए ना मेला देखे। और नैहरे में रहत रहे हैं, हर सोमवार जात रहे, एको सोमवार छुड़त ना रहनी। बतावा, भोलेनाथ कितना कृपा करत हैं सबके ऊपर। जब से ससुरे माई पड़ गए, तब से आधा सावन बीत गए, लेकिन एको दिन हम शंकर भगवान की पूजा करबे नहीं भए। बतावा, शंकरो भगवान रिसिया जइहें, कहिहें, जब तक बियाह नाय भा रहनी, जब तक दुल्हा नाय पाए रही, तब तक कहे कि हमका अइसन वर द्या, अइसन वर द्या, खूब माने। लेकिन जब से दुल्हा पाए के, तब से हमका भूल गए। अब बतावा, अबे शंकर भगवान में रिसिया जइहें, हम का करब? जाई इनका देखी कहाँ बाटेन, इनका तैयार करी जल्दी से। सुनता हो? कहो? ए, सुनता हो? बतावा, जाग देरी होत है, पूरा गाँव वाले चला गए हैं। ए, भगवती गाड़ू सोवा था। सुनता हो? ए? अरे भैया, कुछ होई का इनका? हेलो? ए, सुनता है? तोहरे समझ ना आवत है? आधा सावन बीत गया है, सब गाँव मनई चला गया है, एको दिन लिया गया हमका शंकर भगवान दर्शन करावे? शंकर भगवान रिसिया जाइए ना, अपन तीसरी आँख खोल देंगे, तब कुछ अच्छा होए ना अपने जिंदगी में। हाँ? देखत काहे नाई है? नसन कतई है। अरे राम, इनके ससी ना चलता है। हे भगवान, तू ही का कह दिया? हे भगवान, अब हम का करब? केकरे सहारे रहबे? नहीं एक गिरहन, बतावा, हमरे घरे दुआरे पूरा खर्चा, हमार खर्चा संभाले रहे ने। हमरे दू दू गोरू भैंसा, का करी? कैसे उनका खियाऊ पियाऊ? हम अकेले दूध नहीं लगावत रहन, के आए हमारे, के देखे काम घरे के, बतावा। इन्हीं सहारे हम जियत रहे, अब का होए हमारे? हे भगवान, अब का करब, कैसे जियब हम? का भा, का भा? अरे का भा भौजी, तू काहे चिचियात हऊ? कहाँ चिचियात है? देखा था, हमका छोड़ चला गए ना, हम केकरे सहारे बा, अब का करब बतावा? अरे राजू, बड़ा गलत भा। बेचारू कितना मस्त आदमी रहन यार। मर गया यार। यार, एक ही आखर कहे ना, खेती बाड़ी जाए, खाद वो छीट आवे यार। हाँ, और का, काम तो करता रहे ना। और का, पूरा गाँव में इतना मस्त आदमी, इंग्लिश आदमी केहू रहा ना है। हाँ यार, सही कहा था तू, बहुत निक लड़किया रहा है, जहाँ कह देत रहे वहीं चला जात रहा। एक ही आखर कहे थे। हाँ, अब का करबा भैया, ले चला बांधा छाना, ले चला जाए। कहो। का देखा भगवान, हमें सब कैसे कह देन बतावा, हमार सब सिंगार ले लेन, हम केकरे भी टुकली लगाउब, सेनुर लगाउब, लिपस्टिक लगाउब, चूड़ी केकरे भी पहिनब हम, बतावा का करब हम, कैसे करब? हम का कहत है, लिपस्टिक लगावा भुलाओ जिन। हाँ। हमरे खातिर लगावा करा ना। हाँ, हाँ, बाटेन तब। क्यों रे? का जाओ तू घर, का के रे, ना तोरे खातिर लगाउब हम। अरे गाँव का आदमी हमके ऐसे कहते पहचानते नहीं रहा। तोरे खातिर लगाउब लिपस्टिक, बताओ, बता। भैये, हे भैये, अरे भैये, तू काहे बोलत नाहीं हो? का करबो भैये, कहाँ ले चलबो? ले चला ही धाम परवाह नहीं, कहाँ ले चला, पैसे कौड़ी अरे नहीं भैया, वो जिन ले जाएन का, हम केकरे सहारे जियब, कैसे जियब बतावा, का करब हम? अरे भौजी रोवा जिन। और का? अरे हमरे सैया। अरे भौजी अब रोवा जिन। और का, अब रोवा जिन, दूसर के वहीं रोवत हूँ इनकरे खातिर। हाँ वाह भैया बाटेन तब। अरे मोरे। अरे मोरे। किस तरह रोवत है रे? एकरे माई होई मर गई का, हाँ? विशाल भैया, जा तू गाड़ी लेके आ, गलिया जा, एकरे माई खिए यार। अरे यार, हम सब तो तोहका ले जवा सके। और का? कहाँ ससुर हमका ले जवा सा तू? अरे तू इतना बताओ, तरह हम परवावे तोहका। तुझे पगला निकला ना का ससुर हो? पगला ना यार, इतना देर से तोहका बुलावते, तू सुनात ना आवे तोहका, हम सोचे तू मर गया। अरे तो जाने फालतू वाला टेंशन लेते, पहले बात सुनो हमार, हम ना सपन देखत रहे। हाँ। और हमारे सपने में ना शंकर भगवान आए रहे ना। अरे बाप रे। हाँ, का कहे? तब हम उठे न पावत रहे। का कहे ना? कहे ना कि हाँ। पूरा सावन बीत गया था, वहाँ जाके सोवत आ तू, हाँ? हाँ। कम से कम पूरा गाँव वाले लिया के आवा, हमारे कहीं दर्शन करावा। बोल बम। बोल बम ना है। हाँ, नाग पंचमी वाला। बेलखन नाथ में दर्शन करावा। हाँ। ये सब हम कहते रहे तोसी। हाँ? ये उठते ना रहे, तब हम सोचे तू मर गया। ये हमको शंकर भगवान कहत रहे, ये चला सबके। पूरा बात ये बतावा। वही कहे न कि हाँ। पूरा गाँव वाले लिया के आवा। हाँ। ओकरे बाद दर्शन करावा। हाँ। सबको दुख दर्द सब दूर हो जाए। अच्छा। एक काम करा। हाँ। देर जिन करत जा। फटा चलत जा। चला, हाँ, चला। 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 चला जा जल्दी। चला, गाड़ी रास्ता में रुक गई थी। एक इस चलता ना। चला। बोल बम। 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 बोल बम।